भइल बाटे घाम आज नहाला रजऊ। ओ, भइल बाटे घाम आज नहाला रजऊ। आवा तहरी बनावा तानी खाला रजऊ। ओ, आवा तहरी बनावा तानी खाला रजऊ। पीसत मसाला हाथ भभाला रजऊ। पीसत मसाला हाथ भभाला रजऊ। ओ आवा तहरी बनावा तनी खाला रजऊ। देखी देखी मन ललचाला रजऊ। ओ देखी देखी मन ललचाला रजऊ। आवा तहरी बनावा तनी खाला रजऊ। ओ आवा तहरी बनावा तनी खाला रजऊ। जइबा मोटाई जे भर हिक खइबा, जइबा मोटाई जे भर हिक खइबा। अइसन सवाद राजा कतही न पइबा, अइसन सवाद राजा कतही न पइबा। होते भोरे घूमे कहाँ जाला रजऊ, ओ होते भोरे घूमे कहाँ जाला रजऊ। आवा तहरी बनावा तनी खाला रजऊ। ओ आवा तहरी बनावा तनी खाला रजऊ। पड़ा बाटे तगड़ मसाला रजऊ। ओ पड़ा बाटे तगड़ मसाला रजऊ। हो आवा तहरी बनावा तनी खाला रजऊ। हो आवा तहरी बनावा तनी खाला रजऊ। देखी देखी मन ललचाला रजऊ। मटकल तहार तहरी होई गए बा कि बीरबल के खिचड़ी? भिनौखे उठ के तहरी बनावती हैं। ई जून होई गए बहिन का तहरी नाई तैयारी भई। अहि रे मोरी मैया जा झिनकुआ का बप्पा, बनी तो गई बा तहरिया। तब बनी गए बा त परसतू नाई मोटकौ, का जुड़ाई जाए तब दिया बुखाए का सबका। लिया ले बहिनी, जब केहू हियाँ ले आए तब त परसब। हियाँ हम बनावे बैठी हई, आ केहू का पता ही नाई ना के कहाँ बा, के कहाँ नाई। बतावा, तहरी छोड़ के जाई सबका हियरे? मोटकौ खाली यह तहरिये बनाए है कि दहिया वहिया मंगाए है? हाँ, भैंस लगती नाई ना, तो वही बैला का दही जमाई ली। आए है बड़ा दही खाए वाला। ए बड़की जीजी, अम्मा मंगाए है दहियावा, बहिरा काकी खिया से। हाँ, मंगाए है बूढ़ा। जीजी, हाँ, कल है एक डल्लू लेके आई ही, धरे हैं वही आरमरिया में। आ फूंका परे जाए, एक्कौ दाई हमसे बतइहे तब त जानब। लाए के गाड़ी के धई दइहे लुकवाई के, त केका पता रहे? अरे मोटकौ, तू नाय पूछी पाई हू माई से, काहे कि तुहे बतावे तबे जानबू। बात है हमरे मुँहे लाग्या ना, नहीं तब तहार खिचड़ी जगाई दियब, इहो जान लिहा, है नहीं तो। अपने माई तो ना कहबा, कुल चीज लुकवाई लुकवाई धई दिया थिन जवन। हम बीचे भैंसी लागत रही, त महा दूध दही घी हुआ त रहा। बोला नाय ना कि बूढ़ा के जाती आँखी दिए खिलिए मनई। हाँ, भरी भर धरे त है वही बक्सा में घिउ, डिब्बा का डिब्बा। कहिया आँखी देखावा थी तोहार माई? ए, वह कहि दियब त लागे मिर्चा। हाँ? एक सीजन में इतना मेहनत कइके हमरे सब आम काटी, झुरुआई, मसाला पीसी, खूंदी, जब अचार बने के तैयार होइ जाए, त धइ दइहे बूढ़ा बक्सा में लुकवाई के। आँखी ना देखे के मिले। ए माई के सहूर ना देखी है। जब उहे बिटिया आवत है, तब्बे उनके निकरत है अचार, मुरब्बा अउ घिउ। त आँखी ना देखे के मिलत। अरे जीजी, बिटिया खिया त पहुँचउबे करत है बूढ़ा डिब्बा का डिब्बा अचार अउ घी। खाली पतोहियन ताई नाई निकरत। ए बूढ़ा के ऐसे ना जाना जीजी, बड़े काट के हैं, बड़े काट के। काव कहियो नानी, काव कहियो? चार मुरब्बा घिउ लुकवाई लुकवाई धइली थी। ए चपराई हमहिन ना सिरज के धरी, त एक चीज जब कहाँ बची जाए त कही। ओ देखा, हमहिन सिरज के धरबो करी, हमहिन का चूतिया बनैली ही एनहन। अब्बे 5 किलो घिउ निकाल के धइ दी, त दसौ दिन नाय चलत, दसौ दिन चली जाए। घरे जाना तू अक्को जनी सिरज के, ले खाई लेबू और डब्बा बहाई देबू सब। कुछ अपना खात जाबू, कुछ गेदहरे खइहैं, छिछियइहैं, ई माँ से कुकुरा बिलारी खइहैं। ऊपर से कहत यह बूढ़ा लुकवाए के धई दिया थी। अहि रे हमारी मैया, का जानी कहाँ से बूढ़ा फाटी परी। अब बोला मोटकौ, हत रही माई तहार लुकवाए लुकवाए धई दिया थिन। ना जानत हई कौने गुने लुकवाए के धई दिया था माई हमार। हाँ, हाँ, तू तो अपने माई वाली करबे करबा। मोटकौ का हमरे ऊपर भड़कती है, हैं? माई गुस्सा हमरे ऊपर उतारती है। अच्छा मोटकौ, दिया ती हुआ तो दिया, खाई ली तहरी बहरी, नाहीं तो हम जाई। पेट तो वैसे भरी दिहु। कहता ना बूढ़ा से दहिया वाला लेके आवे परसी, गरमे गरम। ले आओ रे माई, ले आओ दहियावा, मंगाए है तो ले आओ, सब खाए। अच्छा मोटका तहरिया परसा, लावत है हम दहियावा। करे देखी नहीं झिनकुआ के बुआ कहाँ गईन? का जानी जीजी, हम ना जानित। करे मेला वाला देखे त नाई निकरी गई। का बड़की जिज्जी, यही जुनिया मेला देखे जइहैं? अबहीं थोरो मेलवा लाग होए। लागत बा जिज्जी मेला क तैयारी करती हैं। हाँ, गेदहरन का नहवावत धोआवत त रही तबही ना हम देखेन है। अच्छा दखिनाही, गोहराव, कह दे आवे, तहरी वहरी खाई लिए, तबही लागे तैयार हुए। हाँ जिज्जी, जल्दी जल्दी परस दिया सबका, सब खाए वाए लिए। अपने बर्तन वर्तन कुल मांजे धोए उठाए। हाँ, कराही वराही भदेली वदेली लइ आए के धइ ली और लकड़ियो लाए के धइ दी। हाँ, तवने मेला से आई तो जुहावे जुगतावे के ना रहे, फट से चूल्हा बारी के बनाई ली। हाँ, वही के मारा तो हमहू उतैली के है कि हाली हाली सब खाए पी लिए, छुट्टी मिले, तब चले तैयारी करे मेला वाला जाए का। मुला केहू के जूनी नाई होती रही कि आवे खाई लिए जाए समकेरे। मटकाऊ एक घंटा से आए के बैठा है, अबहीं आगे थरिया ना आई। आ कहत यहाँ बनाए के बैठी है, कब्बे से अगोरत है। अहीं बैठते है, बैठते भर मा एक घंटा होइगा। जब परसत है मारता हुआ आइ गया है, नहीं तो। बला दखिनाही बलाओ, झिनकुआ के बुआ उआ सबका बलाओ, बूढ़ा मामा है, सब जने के इकट्ठे दे दी, खाई लिए सब। अब खा अम्मा खा, का लखती है हमार मुँह? हाँ? ये परेठा गरम गरम बनाए है, ये लुइया भर के। ले खा जा गरमे गरम। मोटका दहियावा लाए के धरेन, वका कब दियबू? अब्बे से लखत है कि दहियावा दिए, मोटकी दहियावा दिए, तो कहत यहाँ मोटका हमार मुँह का लखती है। डर के परी भई है इनके मुँह लखब बैठ के। अरे खा अम्मा खा, गुस्सा ना। जानत ही एके भुलाए वाली आदत बा मटकी के। लाओ, लाओ परस रे मटकी, लाओ, दहिया दे सबका, दे। अहि रे मोरी मैया, झिनकुआ का बप्पा कहाँ से मोहाई गए आज हमका। हमारी वारी से बोल दिहिन बूढ़ा का। चला होए, कौनो बात ही नाहीं ना, लावा दहियावा दी बहिनी, खाए सब हाली हाली, हमहू खाई। ए अम्मा, इहे धई दिहे है, और करछुली बाऊ है, जेके जेके मन कहे जेतना जेतना ले ले खात जा। अरे मटकी, ताई कब खाबी? अरे परस लिया, तुहू यही लागे खा गरमे गरम तहरी दही। आही रे मोरी मैया, आही रे मोरे बप्पा। जा बहिनी, आज झिनकुआ के बप्पा कुछ ज्यादा ही हमें मोहाता है। कहूँ दाल में कुछ काला त नाई ना? अच्छा, अब मतलब समझ है। सोचत हई है कि मटकी के पलझाए रही, जौने मेला देखे ताई पैसा ना मांगे। ए झिनकू के बप्पा, हम तहार कुल चलंकिया जानत हई। ई ना सोचा कि मेला जाए ताई पैसा ना मांगब हम। 1000 रुपया हम लियब और मेला देखे जाब खिचड़ी के, का बताए दियत हई। अरे मोटकाऊ, 1000 रुपया काव करबू? केतना मेला देखबू, काव खरीदबू? ओ देखा बहिनी, एतना नीक नीक सामान आवत है खिचड़ी के मेला में। खरीदब ना कुली सामान, आ बड़का झलुआ ना झूलब, बड़का झलुआ तो आवत है। अरे त मोटकाऊ, 1000 काव करबू? सोझे 50,000 का चेक कटवाई लिया, हैं? आ जा देखा मेला, खरीदा एक टाली सामान। इसे मेला देखे ना, मेला खरीदे जाती हैं। हाँ? भवानी के जाए बहिनी, का जानी कहाँ से बुढ़िया का गवा हमार मुँह खुली गवा। बुढ़िया के आगे तो कुछ बोला बेकार बा। भाई कुछ ना बोला बहिनी, खाई दिया बूढ़ा का चली जाए, तबही लागे झिनकुआ के बापा के जीव का लागी। अच्छा खाई लिया अम्मा, खाई लिया, का जानी का गुस्सा आ जातू है, नहीं तो जवन मिले 100-200 उहे लेके चली जा मेला देखे, है नहीं तो। नहीं मन मुस्किया ना झिनकुआ का बापा, हाँ, 1000 रुपया लिया भामे का जान लिया। हाँ?